तो देखबई करिब, रहा बहिनी। कौनो मिला जिज्जी के हमारी मूरी के वही गोभिया खेतवा में गाड़ी गड़ा बहिनी। अरे दादा, लइका आयन, इतना दिन तक सेवा बर्दाश्त किहन। अरे जब करमवा में नाई लिखी रहिन तब का बताई बहिनी। अरे वह हाल है अब बहिनी, जवन लिखनी गति नाही टारे टरी, जवन लिखा रहा बहिनी तवन भवा। अब का करा जाए, एतर बन गोभी बोए रहिन बेचारव, सोचिन हा बोई जोतब, करब, कमाब, खाबे। लागत है देव का यहाँ मंजूर नहीं रहा, टिंगा बाई चली गईन बहिनी। अरे यस्ता नाई के बड़कनों से कुछ बरबवाल किहे रहेन हुए। अरे का करें भतारी काटो, अरे जवन करनिया किहे रहिन तवन भोगत हइन अब, अब भोगिहैं ना त का करिहैं। अरे बहुत सबका चोराई खाए हैं, कबो जिंदगी में यहाँ एक तिनका ही दिया रहिन खाए कहिया केहू कहिया। अरे तो वह भगवान मंजूर नहीं रहा, भगवान सोचिन तू मोटका भतारी काटो ऊपर आवो, तब कुल भया फैला दे चोरावे खाए तो। अरे बाप रे बाप, ई त मुँहे पे गरियावत है मटकी के, त हम मारेन त कोनो गलत नाई किहन। लेकिन त बहिनी जे हमरा जिज्जी के हमारा है, तेका हम जिन्ना जुमान ना छोड़ब चाहे जवन होई, तेका त हम खटिया निकाल के तब दम लेबै। अरे मोरी मैया, ये का भइवा? अरे जिज्जी त हमसे कही रही ना आज गोभी काट के देबै तुहैं। अरे बहिनी चले गए टिंगा बाई के त हमें गोभिया के दे दादा खाई गई है। या जिज्जी, या जिज्जी, अरे मने ये कौन झुलवा किहा है हुआ? अरे हम सारे बच्चों नखरवा बनाए है गोभिया दिया ताई। कही रहा याद दिया भैया कुंटलिया गोभी काट काई। हे बहिनी देखा हमार पुरबहा पगलाई गया है, जिज्जी कही है ऐसा दिया काई। मने कह दिमागवा चढ़ी गवा बाय दादा। अब हमार पुरबहा चली जाई है ऐसा ददई त हम का करबै? अब सारी कहा, हम झूठा पगलाए गए हैं ने। मने भाई, हम से लीन ना 2 कुंटल गोहूं, कहीं गोहुआ लाई दे दिया हमें, तो तुम्हें गोभिया काट के दे दिया भाई। मने भिन्न नहीं ना हम दिहन बाटे गोभिया, ओ गोहुआ तौल के 2 कुंटल। अब बताओ, ये हमें गोभिया में दिया है, मर गया है, अब क्या हम दिया ही कुली हूँ? अरे मने दादा, हमारा 2 कुंटल गोहुआ चला गया, हमें गोभिया ना मिली, ना हम घर के रह गए, ना घाट के रह गए। अब या जिज्जी, ये हमें तो नहीं मारा गया कि मर जाए मटका भतारी काटा हुआ, ये में तो नहीं मारा गया कि तुरंत ही नहीं उछिन्न हो जाए, हमार उधार बाड़ी लिया रही तुरंत दे के चली जाए। ओ बलिया और अंडियावा तो खोल दिहु पुअल भतारी काटम नहीं कई, गोभी पर चिर्री तोहरे रंडियावा नहीं कई। लिया भगा बाबा को लिया मिले सुन लिया है ना तहन निकई है आचार्य बा। या जिज्जी, या जगबा कि ना जगबा हुआ? ओ, तू चाहे जितना जगइबो, हम जागे वाली नाई हन। और चाहे हमें ले जा टिकठिया पलार दे हैं, तो ना जाग बाजी हम। अरे मोरी मैया, ये क्या मारा रहा मटकी कइया रे दादा? तो ना कुल मारी उड़ा दादा, मर गया हमार पतोहिया टिंगा बाज चले गया है। कच्ची मौती मर गया है, नहीं है तो चुरैल हुई, क्या मारी चुरैल हुई बतारी काटी। अब तक गई तो गबई के हम सबका निहंगम कई दिया दादा, तोहरन कुल के जाते मारे है, हमार पतोहा लागत है। अब का होई दादा, कवन बहाना बनाई अब हम? चलो हटो बाहर चलो। ए बड़की अम्मा, तोहरा दिमगवा चढ़ी गा बाय दादा। ई नाई कहत बाय पुरबहवा, कहत बाय जिज्जी हमार मना मारी मारी रहीन। कहिन बूढ़ा हमारे, हमार बूढ़ा हमें गोभिया पकौड़िया नाई खाए देते हैं दादा। ऐसे गइन खेतवा में कहे लागिन हमरे सबसे कि हो छोटका हमार बहुत गोभिया पकौड़िया खाए मन कहत बाय। अब अम्मा हमरे खाए नाई देते हैं, मना मारी मार रहित है। तब वह पुरबहवा चिल्ला चिल्लाई कहत बाय बड़की अम्मा, अरे दादा के मारी जिज्जी कहिया जेकर कुम्भी न रखुआई दादा। ए भगवान झूठे कहित है। अरे दादा, हमरे लोग गन है, अम्मा खेतवा में परी रही जिज्जी। अच्छा जल्दी लइके जा, ये ना त भिन्ने ने से कुछ खाया पिया ना है, मारे अभी ये भूख के पेट कुल छत बाय, लागत बाय रांघन या मत त का रोई चिल्लाई अम्मा हम, जो रोई चिल्लाई रहा तो रोई चिल्लाई ना अब हम। अरे मोर मैया, ये त घरा घरा वैसे हैं दादा। ओ भतारी काटो, अरे दादा मरी गेन दादा। ओ रे बपई मरी गेन हम पनिया मांगत मांगत कि दे दो एक गिलास पनिया हम मैं क्या। लेकिन अंधरा कुल चाहत ही मरी जाए तब गभियन मालिक हम हुई दादा। एक गिलास पानी नहीं दिया है कुल हम मैं। अरे हम मरे नहीं है। अरे तोहे कुल का भूजित है, हम भूजित है। यहाँ भतारी काटो, का हमरे पर लदी है यो? वैसे हम रतिये से कुछ खायन ना, यहाँ हमारे परान भूख के परान निकलता है। ये रंडिया और आए हैं लदी हैं, आए हैं दुख बिरतन त जाहिर कराई। अरे मोरा जिज्जी, अरे तू चली गयो जिज्जी, त गभिया क्या दिया हमारे जिज्जी। अरे दादा, पाँच पसियारी गोभी तूरे रखे रहो जिज्जी, हमें एक ठो नाई दिहो जिज्जी। तुहे तो कुछ नरक इलाकवा में पैठारी ना मिली हमारे जिज्जी। अरे मार भतारी काटी कहिया, हमार 2 कुंटल गेहूं ले गया, हमारे लड़का बियाह ठाना दादा, तब नाय बाटे, तिनका के हम बन्नमत दे दी केहू का। वो रंडी, भतारी काटब नहीं कइ, गाँड़ काटब नहीं कइ, तू माया रही जिज्जी कहिया भी नहीं ने मरि गया है, तो तू आई है यहाँ और तू अगिया उधर जोता है, मरि गया है, बाज के मरि जाबो भतारी काटब, जरम चक्की काटत काटत। अरे मुँहा के जोर रहबे करियो, हथवा लतवा के जोर रही, मारे उकुल उकुल करम करवाई डारे हो, अबही कुछ बाकी बाई का रे? ना तो अवधि भतारी काटन, ना हम गोभी मंगतेन, और ना जिज्जी मरती नहीं मेर के। अरे बच्चा, तोहार सबका तो किचकिलिया हम निकरवाइब अब। जवन मारी है सबे तू जानत हो कि जिज्जी भुलाई गया है, अब तोहार दुयन के हम डलवाइब किचकिल। कौनो भतार काटी रोवती नाई हिन, लागत है यही मेर भारू रहन हम। अरे रोइबो करतीन तो गँवा गढ़ी मने में जुहाते तो जनते तो भरा मोटका मरि गया है कौने कारण से। अब जब उठ पाई, तो जनिहा कुल की भुताई गया है, तो हमें वैसे मारपीट बहाय डरिहा कुल, जिंदा जुम्मा न रखी हैं। अब वही जब जोरे लगे हैं लकड़िया, तो वही निचवा कहीं की तो भाग लिए लुकाई के। यह जुगाड़ बढ़िया है। तो का करी, का करी जिज्जी, हमार 2 कुंटल गेहूं लेके आए रहीन। अब बताओ, हमरे खाए पिए ना रहि गवा बाटे, तो हमार रुआ रुआ सरापत हईन है, भतारी काटो कहीं है। अरे अपनो गई, चार हाथ पगहा ले गईन, अब के तो इन्हीं सथवा हमहू सब चली। जीव के सांसत बाछा बा हियाँ, सोचित बाई कवन मेर बची, मार मोरी का लार दिया है, परान निकरि गा बाई, उनके टिंगा बाई चली गया है भतारी काटो। और या तो घर से छुट्टी नहीं मिलता है, अब इधर चला दुख बिरतांत झियालाओ, चलो झूठा मूठ रोई दियो थोड़ा है कि जने कुछ सबे शक ना करे हमरे दुयन के ऊपर आ जानियो। चलो, हम गोड़वा पकड़वाई थे, तू पकड़वाओ, और जो ना मरी भैया तो दबाई दे जी गटेवा। गोहरायो हम्मे। सही कहत हयू जिज्जी, चलो देखा जा, तनिको भर सांस वांस चलत होई तो दबा दिया जी गटेवा और का। ओ या बहिनी रे दादा, या बहिनी कुल हमरे पिंडिया परी हईन। आ भतारी काटो तोहर बताइत हैं हम। या अम्मा, हमरा भूख बहुत कस के लाग बा, कि तो जाई दुई कवर खाए आई तब आई बैठी हियां। हाँ, हाँ, बच्चा खाए आओ। हाँ, खाली पेटा तो रोइयो ना पावत होबो ना। हाँ, हाँ, फोरे रहा मने मन मुनक्का, मने मन छुहारा, तोहार सबका तो निकारब किचकिलिया हम। हटा बहिनी, तनी हमरे जिज्जी के लगा तक के हम जाए दिया। तनी देखी जिज्जी हमार कौनी हालत में मरिन मरिन ही। अरे बाप रे, कहूँ दबाए दी गटेवा तो फुरही नहीं मर जाबे हम।